एक दिन खातिर बन जातू पतोह से धनिया हो, तो जानी रे, एकदम हमार जियरा गलगल होइ जात, एकदम। हाँ, गलगल होइ जात, चाट लो, चाट लो के। टाटा सुमो तोहार गोरिया, आके बैठ जा, लइ चलबै यूपी बिहार गोरिया, आके बैठ जा, खड़ी बा टाटा सुमो तोहार। और बेटा? ठीक बा डार्लिंग। देखा, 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 पगलचोदवा सारे लतखोरवा के, हमके डार्लिंग कहत बाटे। का रे सारी, ई पहिले बता। बोलिए डार्लिंग। फिर कहत बा हमके डार्लिंग। अच्छा चल सारे, तै ढेर बोल देले। डार्लिंग के कहत ही? डार्लिंग? हाँ, हाँ, बताओ। हमें पता ही नहीं। देखा, देखा, लतखोरवा सारे का पता नहीं रहा, तब वो कहत बा हमार डार्लिंग। तब के के कहती, बतउबा तू? अरे ये बेटवा, नहीं जनता? जैसे का अच्छे कोनो, जैसे एक तोहरे जैसा लतखोर होइ जा बेटवा। और ऊपर डाली से लवंडिया, तब ओके बोला जात है डार्लिंग। डार्लिंग। ए डार्लिंग, आ? देखा, देखा, धइ ले सारे के बकवास ना, देखा था ना, ये मुखिया। क्यों कर रहा? अरे तो कहते बाबू, कैसे पटावा जात है? देखा, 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 पगलचोदवा सारे के। अब एके हम चली सारा बताई दे, कैसे पटौबे का? अरे, अच्छा, तू पटाए रहे? देखा, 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 सारे का, अब हमहू से पूछा था। अरे, का तो पटाए रहा हो ना? हाँ, बेटा, मैं एक बात बताई तुके। देख, जब हम पहले लवंडा रहन ना, हम अपने गाँव भर के लड़कन से सबसे पटावत रहे। अच्छा। सबसे हीरो हम ही। जी, जी। का तो बाबू, मेहरारू को डार्लिंग बोल सकित है? अरे, पतोहिया वहाँ गुस्सा आ जाए, मगर प्यार से कहबे तो ना गुस्सा आए। हाँ, हाँ। चला, चल, ठीक बा। कहाँ चला? अरे, कतौ नहीं, ई कहत है, देख, तबहिने के हमार मुखारी सूखी जात बा। मुखारी हम 1 घंटा से करत है, तो एक काम कर, जे जल्दी से टंकी धरी बा, और ओमन गंदा पानी बा, जाए के बम्बा से एकदम बढ़िया गरम, मतलब ठंडा ठंडा पानी लेके आ। अच्छा, ठंडा ठंडा पानी, हाँ? हाँ, और ई जौन बात है, गरम गरम पानी ना, गंदा फंदा, एके अंदर। अच्छा। और जाके जल्दी से पानी ले आ, हम चाप के बरस करी, चली हेलुआ हुरी। बस, अब जे। हेलुआ बनी जाओ का? हाँ? जाए ता? अरे जा! मामा का हुआ था? देखा, देखा, पगलचोदवा गवारे में। जा! अरे तब का बरस करे चाहिए, का लकड़िया के बात है? अरे ससुर, ई पुरनिया के मनई के इहे बरस हवे। अच्छा, यही बरस है? हाँ। का था? मोटवा ले होते, पूरा डाल लेते। देखा, देखा, देखा। देखा था ना? देखा था ई ना? यही से ऐसे पिछोई पे कसा मार कट से ताक का ये कट जाए। क्या था ये अच्छा? है ना? अरे, देख, देख, देख। अरे, तू बैठा रहा का? अरे, राम, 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 राम। कौन पानी वाला? देख, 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 पगलचोदवा सारी के। अरे, राम, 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 राम। अरे, तो हम नहीं देखा ना। अरे, राम, राम। क्या था? अरे, राम, राम। पहले यहाँ, यहाँ बेटवा, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। आवा, आवा, लगवा। यहाँ सारी। देखा था ना? अरे राम रे। हम ना जाबे जाने। बतावा, इतना ठंडी में कुल हमार बंगला उंगला भेजस, इतना जड़ान सार, रिश्ता लगत दांत भी ओकरा था, निपल तू जाही लागे। का अड़ाई दे, कमड़ावत रे। अरे ससुर, हम ही नहीं कहा कि लिया हमरे मुड़ो पर अड़ावा। हम का जैसे हम उठत वैसे तू उठ गया, तो हम का मेघ दे फुलवा में। ढेर सींचे के लगा फूले के, आ? आँखी नहीं बा, चार चार आँखी लगी बा, लखा तो नहीं बा। कतई, कतई, सॉरी। कैसन देखा सारे पगलचोदवा, कहाँ बा सौरी रे? सौरी कहाँ बा? अरे सॉरी, सॉरी। हैं? सोरी? सोरी के कहत ही? के बा सोहरी में? बताओ, बताओ सारे कौन बा सोहरी में? अरे का त गलती बा। मतलब गलती के क्षमा कर दे, अच्छा, ई बात। करे सारे, इही खातिर ना जात खिलात रहे। हाँ? इही खातिर, इही खातिर। आज के डेट में सॉरी बोलत थी, ज्यादा गलती, जैसे कहा था, गलती भैया माफ कर दे, वैसे कहती सॉरी भैया। कहाँ से ई सार सीख के, कहाँ सीखे रहता है? बम्बई। इके सारे बम्बई का पठाई दे, बम्बई पूरा लिखा पढ़ी करके चला आई बा। और क्या? जा, पानी लेके आओ हल्दी से। पानी हम ना जाबे, जाबे निकल आया उठा। अरे राम राम, पूरा एकदम बगला गील कर दे। अब हाँ बुढ़ीवा कहे कि बुढ़ऊ कैसन भेज है। अब चली। ये खत्म है, खत्म। चलता हूँ मैं। कहाँ बुढ़ऊ? का? तू हग गिल है का? देखा, देखा बूढ़ा, अब का कहे लगू? अरे बुढ़ऊ, पीछे हो। ई कैसन है? बड़ा गंधा तो अरे रहा। ई माँ भे है। अरे बूढ़ा नहीं जन तू, तार के जौन बेटौना बकचोदवा, ऊ लिया के ओके कहा के जा पानी लिया बम्बा से, और ई जौन बाती पानी गंदा एके अड़ाई दे। काहे में रहा? पहले बता तू पनिया काहे में रहा? टंकिया में। आ, ते उहे पिलौना मुँहते रहा, सबई गंधा था। अरे राम राम, छी, बतावा वाला हम सूंघा नहीं। हाँ, तबई तो ऐसे ऐसे करत है। अरे बूढ़ा, सोंध सोंध महकत रहा, हम सोचा कौनो होइगा, माटी ओटी होइगा। हाँ, तो चाट लिहे होते। जा छत पर कपड़ा बदला। देखा तो, इतना गंधात है, इतना लहमा असर अरे लगत रहे ला नहीं बात, नरक मचाई दिए है यार। एक दिन खातिर हमहू बनब पतोहू ऐसे सास हो, एक दिन खातिर हमहू बनब पतोहू ऐसे सास हो। हे माई! मरिहे झाड़ू ससुर जी मजहे ना हो तो हमरे भतरवा पे लभाबू। बुढ़ौना तोहके काम दे। ई का कहती है अम्मा जी? तब का कहत, एक दिन खातिर बन जाई तू बहू, तू सासू। सोचत तो रहन बन जाए तो हम चलते सब हम निकाले। ऐसन कौनो बात नहीं, गाना है। गाना बड़े हमरे बुढ़ऊ पे लभाती है माई। ए माई, ऐसन कौनो बात नहीं भी, सब का करत नहीं, तोर कौनो बात नहीं बाटे। बड़ा सासु बनना चाहती है, बहू बन के करे नहीं करत बात है, सासु बन। का देखा दे माई, कान पर। ए अम्मा, काहे का तना कनकनाती हऊ? हम मतलब कि गाना ही गावत रहन ना, सोचत रहन बन जाए तब तहार खौसी निकाल। ऐसन कौनो बात नहीं बा, हम ना बनब सासु। बन जे, बन जेतै। नहीं अरे अम्मा। बुढ़ौना के लोभाई ले, ले से। बुढ़ाई के का भे? ए अम्मा, ई सब का तू कहती हऊ? ई सब हम ना कहब ना। ई बाबू हन, तू सब का कहती हऊ अम्मा? बाबू का? मेरे बेटवा के नहीं देखत बाटे। तो मेरे बेटवा का होए? ए घरे में जान ना, गाना गाव बहुत गुनाह बाटे। गाना ना गावे मिले। रंग लेन थू थू। ई बुढ़िया मार लिए का रे, टेंशन दे दे हमके। ए अम्मा, ये सब तू ना थू थू रंगे रहो। चुप रहो, हरामी ना है तो गाँव ना हम जात है। आवत है, अगर ज्यादा कर तो हीर देबे तो है का लात। ये घर में तो एकदम जिंदगी नरक होइ गई बाटे, ना कौनो इज्जत बा, ना कौनो कदर बा, ना कौनो संस्कार बाटे। कहो पतोहू रानी, आज तो एकदम लल्लन टाप। हाँ तो का भो बाबू? पतोहू, एक दिन खातिर बन जा तू पतोहू से धनिया हमार हो, तो जानी रे एकदम मजियरा गलगल हो जा, एकदम। हाँ, गलगल हो जा। चाट ले, चाट लो के। गलगल कर सड़ जाते हैं ना, तबे मजा आ जाते। कहाँ से आई? एक खूब भतार काटो चटकत ही बुढ़ऊ, जानत होते हमें बुढ़ऊ पे लाइन मारत है। अरे। बुढ़ऊ कुछ नहीं, ई कहत रहन कि हाँ, ई कहत रहे का, ते हमार मेहर बन जे, हम तोर भतार बन जाई। ये सब कौनो बात नहीं बा, अम्मा। नहीं बूढ़ा, ई कहत रहन, हमार बूढ़ा जब से हमारी जिंदगी में आए, तो एकदम खुशियाँ, खुशियाँ छा। सही में बूढ़ा। बहुत बहार कहूँ सुनत रहे, बहिर है। सुनत रहे बूढ़ा। हे भगवान। बताओ, कहाँ से बुढ़िया दबक पड़ता? जब कौनो मजा वाली चीज आए ना, ये बुढ़िया आई। अरे, ये रे। ऐसन कौनो बात नहीं बे अम्मा। चुप। सुंघबा? या, या, या। चप्पल सुंघाइए हमें, चप्पल। ए बूढ़ा, ज्यादा ना चिल्लाओ, समझू? पतोह से हम धनिया बनाइए, समझू? देख ले अपने आँखी से। हे बुढ़ऊ, अपने औकात से हमरा हेंज के मारे तो एक दवारे में हेबा। यार हो भैया, चक्की। जाती, जाती मेरे भतरवा से। देखा बूढ़ा, देखा बूढ़ा, सही ना हो। जब कउनो काम वाली चीज आए, बहुत बढ़िया वाली, तब तू टपक परत हो। ये तो काम वाली दिखा दिया तई। हाँ, सर, सर। अरे राम, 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 राम। ढोकरवा दाब देबू बूढ़ा। बता, बिना पतोह के हम देखे मर जाई। नाही, ओसे बियाह कइले हो तो हमें कह लिया आया है। अरे बूढ़ा, हम तो सोचा कि तू आ जाबू, त जउन बात है, हमके कम से कम रोटी पानी बनाए के दे देबू। इन्हें तो पकड़, झटक पकड़ के लग जाई। ए बूढ़ा, अरे राम रे, हाँ, कुकुर सकाल बा, जा जल्दी, कुकुर सकाल बा, जा, जा, जा। काहे पतोहिया? हाँ बाबू। ये बुढ़िया जब से आगी बा हमरे जिंदगी में, एकदम का कही, जिंदगी नरक कइ देले बा। का कही, हम तो सोचते रहे, एक बाबू के बतिया मान ली तो हम बुढ़ा के मजा चिखाई पतोहिया? देई। हाँ बाबू। एक दिना खातिर बन जाते हमार धनिया। हाँ, तो हम बने के तैयार। पतोहिया, एक दिना खातिर पतोह से तो हमार धनिया बन जे। हाँ, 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 मजा ही मजा। हाँ, हाँ, अरे बुढ़ा, अरे कुकुर, कुकुर तो तहिन है। अरे पिलाई बड़ी बात है, सुगर। ए, मैं सब कुछ का कहत हऊ तू? दबाओ बहना गोट के। हाँ, नहीं बुढ़ा हमका, तहाय है मलवा दबावा, ऐसे कैसे? हाँ, इतना हमार ठीक करत होता ना, तो आज ये दिन ना देखे पड़ते। पतोह के लोभान है। अरे बूढ़ा, चला, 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 चला। हाँ, चला हमरे संगे। हो तो ना कर दे, कौन दबान हो, मरू जाबू। हमरे बेटवा के मुँह नहीं देखत ये भतार काटी। देखो तो है अम्मा। अरे। हाँ, हाँ, हत्या मार कर तू। समझा देना माइक में बुढ़ऊ के लिए फरार हो जाई। समझा, तू रह जाबा बिना बासन के। अरे दवाई खात रहे बाबू, कहाँ डाली के का कुल समझावत रहे हम। तोके सोचे रहे तो दूसर पटाई देते, ओसे जाके जाए, अकेले बुढ़ौना फरार होई। हाँ, अपने जवानी में बहुत पटाए रहे, हमहू के समझावत रहे, कैसे ऐसे कर रहा। का बताऊँ ना? का बताऊँ ना? काहे ना कि, अरे डाली के कहा ना पूछत रहे, कहाँ डाली का कहती? क्यों, मतलब, दो, हाँ, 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 उन्हीं के कहा रहे। कल अपने जवानी बहुत करे है। ये बताओ रे, तब उनके आज हम कुटाइए कइली। हाँ, आजकल इनका कुटाइया कइली। हाँ, ये एकदम मन खराब कर लग। भतार काटी। अरे मोर भैया हरा, हाथ जोड़ के विनती करत हई, हमार वीडियो रच के देखा कर। आज 4 साल से, आज 4 साल से वीडियो बनवत हई, गौना वाले त वीडियो देखत ही नहीं, कम से कम बाहर वाले लखिले। भैया हरा, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा भैया हरा, हाथ जोड़ के विनती बा। मिलत है कौनो अगले वीडियो में, तब के लिए बाय बाय।